हमार बियाह नहीं होत बा काहे? बतावा, पाँच छह सात देखवा आएन, हमार बियाह नहीं होत बा। एक दाईं जइहीं, दोबारा लौट के अउबे न करिहीं। बतावा, मरे गोड़े हाथे में ओढ़ना कपड़ा इतना बढ़िया पहिरे ही भैया, कितना बढ़िया बा हमार। देखा था, सब कुछ सही बा। पता नहीं कौन कमी से हमार बियाह नहीं होत बा। अगर हमका केहू मिल जा राह सलाह वाला, त ठीक है, लगत हम बंजरई रह जाब का उसरई रह जाब। जितना रहेन हमरे समौरी के, सबके बियाह होइ गवा। दू दू तीन तीन लड़किया के बाप होइ गए। बतावा, हमार बियाह ही नहीं होत बा। का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत बा कि हमका केहू राह सलाह वाला होई, बतावे कुछ। हम आगे चली, केहू अगर मिल जात, त हमका कुछ जुगाड़ बतावे, बियाह हो जात हमार। अब आगे हम गैसवा खतम होइ गया। हाँ, हाँ। तो चलता ना हो यार, यहाँ झाकर ओकर काट लेत। हाँ, हाँ। अपने मेहररुआ कहि देत। हाँ। ये साथ रोटी बनाई देते हैं। भैया, ये रोटी बन जाए, तब तपी ले बैठन दिया। ठंडी आ गई यार, भाई। यार, बहुत ठंडी पे, ए साहब, पानी बहुत बरसा भाई, ठंडी चपुआ की। ए भैया, हाँ। देर ना करा, देर, हाँ, ठीक है, ठीक है। थोड़ा, थोड़ा, थोड़ा। काय काटेंगे, हाथ में लगाएंगे। हाँ भैया, गड़ गया तो बहुत हाँ, अरे, बहुत हाथ भाई। अरे, ये बिलायती बबुल काटा। अरे, एकर नाम बबुल है। हाँ, देखा। अरे, अरे, जी, कहाँ, कहाँ जा रहा है? मनई दूर से खात ता है, बोलाई, तानी हमार काम होइन जाए। ए भैया, ए भैया, हरा। ए, हाँ भाई। भाई, देख यार, के यार। अरे, सुन ले भाई। हाँ भैया। आवत है, सुन ले। हाँ भाई, एक सेकंड। हाँ भाई, हाँ। का करता हा? अरे, झाखर काटत है। भाई, जा। कौड़ा तापे परे? हाँ, हाँ। अच्छा। कौड़ा ताप ले, चूल्हा में लगाई ले, जानता गैस की महंगाई है, 1000 से ऊपर पार हो जाता है। सही। का है भैया? अच्छा, बकौली है का? अरे, कैसे हियाँ आई गयो है? का भैया, मैं पहचान नहीं पाए। बकौली? बकौली? और का? अरे, अरे, अरे यार, अरे यार। बस, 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 बस। का यार भैया? अरे भैया, कैसे आया? भैया, कुछ जरूरत है ना? बताओ, बताओ। भैया, हमार बियाह कराए दे यार। बियाह कराए? हाँ, हाँ। यार, एकर बियाह होता ही ना है बे। पाँच छह मनइन के हियाँ आए न। पाँच छह मनई? बिरादरी। अच्छा, अच्छा, बियाह करे? ननकऊ भैया जाना था। जानता? हाँ, ननकऊ भैया जाना था। वो आएन भैया, कहें, "ठीक है, लड़किया ठीक है, बहुत पसंद आए।" हाँ। दोबारा इनके की अउबन में कौन छकबन आए भाई? हाँ, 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 बियाह करा यार, बियाह। अच्छा, अच्छा, ऐसा लड़के को मिलबे करी। हमार बियाह करा भैया यार। यार, हमका लगा था, अरे यार भैया जाने। हाँ भैया। लगा देकर बियाह है, पर हम ही लोग हाथ लगावे पड़े। चल भैया, लगा दे। भैया, जो मोच्छड़ है। अरे हाँ यार, ना। हाँ, हाँ। वो मोच्छड़ ना? हाँ, वो मोच्छड़। वहीं हम आवत रहे, देखा है। हाँ, हाँ। वो खरिहनवा पे मनई लगा हाँ, लगा, हाँ, हाँ। धान सड़कवा हाँ, बेटवा, तक चल गया। हाँ? अरे रजा, हमार बियाह होई। अरे रजा, हमार बियाह होई। हमार बियाह होई। अरे यार, अरे यार, हमार बियाह होई। हमार बियाह होई। अरे रजा, हमार बियाह होई। हमार बियाह होई। पागल है। हाँ यार। यही चाल पे इनकर पाँच पाँच छह छह ढीला उड़ गया रिश्तेदार। चला, एक दाई उनका मोच्छड़ से दिलवाई दे, बेचारे के होई चाहे ना होई, लेकिन चला। कैसे लेकिन मिलाए दे कम से कम। दिखाई दे उनका। दिखाई दे, हाँ। दिखाई दे, हाँ। पता नहीं बस कर थक गवा होबे, जाता ही पानी वानी पी के तब आ। पानी पिए आई, पानी लेता हुआ आई। पानी का पिया है तो बेटा है, खड़ा दिन रहा, जल्दी लेके ले, छुट्टी करे के है ना। जा, जा घरे, तुम लोग खाए हो के आवा, अपन पैरा सब धोवे का है, सब बाजारी में का जाए। जय राम भैया। जय राम, ननकऊ। ठीक बाटे, ये काम है। भैया, राम राम। भैया हो, हाँ। ये इनहीं के बियाह करावे के बाटे। हाँ। जाना? उनकर? हाँ, हाँ भैया, हमारा खरिहाने से हट के थोड़ा दूर से बात के लिए सही रहे। हाँ, ये वो सावत ये सावत है, डिस्टर्ब होता आपको के? हम लोग डिस्टर्ब हो जाओ। चलो, ठीक है। हाँ भैया। खरिहनवा में जब रहे तो कहा कि ऐसा है, चला का भैया, उधर तनिक ओटे में बतियाई, का बात है? बात ऐसा रहा ना, हाँ। बाहर हुआ मनई लगा रहेन। बियाह करावा। चुप। बियाह करावे के है। पाँच छह रिश्तेदार आए इनकर। हाँ। सब लौट गए। इनका कोई बियाह नहीं करता है। तो हम कहे आप नाम बहुत सुने रहे, 150 200 आदमी के हाँ भैया, नाम मशहूर है। हाँ, काका करावा, मुसाड़े काका करावा। अरे, हो जाए, हो जाए तो। कहूँ देखा लड़की ठीक ठाक इनके सब लाए। हाँ। लिख दे। यार, ई कैसो करावा, बहुत हाँ, बहुत परेशान है। अरे यार, इतना होनहार लड़के कहाँ छुपा रहन तू, और पहले काहे नहीं मिले? मिले का? मिले का? हमसे आज कहे लगा। कहे लगे ना? तब हम लिया के आवा नहीं, पहले कहूँ कहते जोड़े रहा। लड़की कम से कम ना हमरे पास 150 लड़की होंगी यार। अब राजा, बियाह होए। अरे, एक आध लड़की से कराए, अब बियाह होए। रोज बे गम खा। तनिको चिंता जिन करा तू। अच्छा, अच्छा। एकर बियाह दौलतिया के अरे, हो जाए। बियाह, अरे, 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 बियाह हो। बियाह होई। ऐसा है, परेशान है। परेशान है, कहे। कबो, कबो बियाह के कर भोय नहीं। अच्छा, तो कितना हड़बड़ात का है बियाह करे? बियाह होई। बता, बता, बता। सही है, हम सब फिट है। का है, यहाँ से तो सही डोल देख लंगड़ात होगा कि नहीं डोल? देखा? गोड़ हाथ झकरा सही है। इतना तो डोल में कहाँ है यार तक? और कैसे का यार? अरे, ऐसे इधर उधर झटकवा के हमारे, यार ननको एक समझावा ना, गोड़ हाथ कैसे झटका। देखा? ऐसा बकौली से परेशान जे हो, ठीक है? काका बहुत परेशान है। काहे परेशान है? आज तक दर्शन नहीं बा काका, मुई बड़े परेशान है। इसका तो दर्शन चाहिए। कैसे करावा इनकर बियाह हो? ननको देखा, हमरे लगे तीन ऑफर बा। हाँ, बतावा कैसे? बियाह है तो। बतावा काका। एक ऑफर बा, तू बताओ, ई दहेज वाला करी कि बगैर दहेज वाला करी कि दहेज दे के करी? कबे? कैसे करबे? बियाह करब। जैसे दहेज दे के करबे, कि बगैर दहेज वाला करबे, कि दहेज लेबे? बगैर दहेज वाला करब। बगैर दहेज वाला करबे? हाँ। तो बगैर दहेज वाला 6 महीना में होई। हाँ? और अगर दहेज लेबे, तो उ साल भर में होई। और अगर दहेज दे के करबे, 4 दिन में तोर बियाह होई। अबे, खै ले यार। दहेज दे के करब, अरे राजा, दहेज दे के करब बियाह। 4 दिन वाला? हाँ, 4 दिन में। ए भैया। अरे राजा। अब तोर बियाह हो जाए, हाँ? समझा? हाँ। 4 दिन में तोर बियाह हम कराए के। ठीक बा? अरे भैया, एकरे पास 4 बीघा खेत बा, अकेले ही है माई बाप। एक बीघा बेटी में का दिक्कत है? हाँ। बियाह कइ ले। बॉडीदार है, जिम उम करे थे का? ए राजा, ए राजा, बहुत सही। हाँ, का? ए, उठ बैठ, उठ बैठ। Oh no! बहुत सही, बहुत सही। अब ना एकर, हाँ, अब एकर हम बियाह कराए दे। हाँ। ठीक है, चारे दिन हो गए दोनों। हाँ, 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 हाँ। हाँ, दहेज में देख पड़त है। दे पे, दे दे। चल बकौली, तैयारी कर, तोर बियाह हो गया, हाँ? तैयारी कर ना। माउर खरीद ले। हाँ, माउर खरीद लिए, अरे हम बताओ ना कैसे का लिए। हाँ, ननकऊ तू सब हमार तैयारी करावा। कराई दे बस। ठीक है भैया। हम इनका पैसा दे देब, हमार तैयारी करा दी। चिंता है बकौली? हाँ। तू चिंता जिन करा, ननकऊ, इनका लिया जा। जा, जा, भाई। सब व्यवस्था कर लिया, चल यार। अब बियाह होई, अब बियाह होई। हाँ, पैसा अब बियाह होई, अब बियाह होई। अब हम मनई लगाए रहे, का बताई? सवेरे, सवेरे। ए, मुछाड़े महाजन। हाँ, का बा? मनई तो सब चला गएन। हाँ? तू पता नहीं कौने फॉर्म में रहत, कजनी का करत रहत है। सब मनई चला गए, अकेले बताओ हम का करी? पंखा चलाई। सही है। हाँ। तोका तो हम अपने घर के मनई समझी थी, अब तोरे माथे हमार खेती होत है। और तोका कह रहे पानी उनी पियाए मनइयन पानी। हाँ, पानी उनी पियाए। हाँ। अब हम पंखा चलावत चलावत थक गए। तो चल ठीक बा। अब आधे धान उसवान बाटे। अरे चला होइ जाई, उ तो हियाँ का करता तू बबुरहिया में? अरे यार, का बताई, सवेरे से ननकउआ जौन बने, ये हाँ, ननकउआ। हाँ, बकोलिया के रहे तो, बकोलिया के जब लिया आए, का ओकर बियाहे बरे आए रहन। उहे तो सोचे, ई ननकऊ बकोली काहे पकड़े हैं? अरे, उ बकोलिया के बियाह करवा। अरे, उ आगल पागल, ओकरे चक्कर में का पड़ा है तू, वो साले महाजन। अरे यार, तो तू समझत ना, हम आन्हर रहे का, हम देखत ही आगल पागल है, लेकिन अपना फायदा बा। ओमा तुहू बेनिफिट होई। अरे यार, कम से कम नाहीं तो 1 बीघा, 4 बीघा खेत बताए है, तो एक आध बीघा बिचवाई दे। कुछ हमहू ठीक करब ना, तो समझत ना है, अगले पगले चाहे जो हाँ, मांग ले। मोछाड़े महाजन, यही से तू सेठ होत जाता। दिमाग लगावा जात बा। ऐसा है ना? हाँ, चला। अब चला खरियाने धान उन भरवा के का छल्लीवाए देई। हाँ। फिर सब मनई चला गए, हम दूर रह के तई हाथ लगवाई ले। चल, हाथ लगवाई ले, हाँ, आवा, घरे चला। मनई यहाँ ही बोले, तोहरी जिम्मेदारी सब छोड़ देई थी। हाँ, ठीक है, आवा, चल। ठीक बा, चलो।